अरे भइया, हे भइया, फ्री वाला राशन मिलत है, जा जल्दी लेके आवा, नहीं खतम होइए। भइया, जा जल्दी, फ्री वाला अटे बटत है। आ तोरी माई के पेट पिराए, आ सारे, आ पाए हा फ्री वाला राशन, आ लेके जाबे घरे की चिल्लात जात हा, आ बतावत हा, चार गांव जनवावत हा कि फ्री वाला राशन पाए ही, आ सारे, आ लेके चला जाया, नहीं तो अबहिन। अरे भइया, हम तो बतावत ही, जा जल्दी, नहीं खतम होइए, मिले ना, खाली लौट गया, नहीं कहता बाद में सुखे लाल बताए नहीं। जा जल्दी लेके आवा, तोहका भौजी कब से हेरत यहाँ, तू हियाँ ओलरा हा, जा जल्दी। का रे सुखवा, हियाँ आव सारे, घोड़ा अस मुँह लेहे सारे, सबका प्रचार करत हा, फ्री में राशन मिलत है। चुप मार के सारे चला जा, नहीं तो चुलबुलवा के माई सुनत होए, अबहिन हमका भेज दे लावे। देखत है, सार हम आराम करत ही, सबका बतावत जात है। जा चुप मार के चला जा सारे, नहीं तो जौन रपोटा मारब अबहिन, पैंट सार्ट तहार खराब हुइए। चुप मार के चला जा, नहीं तो अबहिन। अरे भइया, हमका रास्ता म काकी मिली रहीन, बताए देहे कि वह बनवारी भइया लेटा है, जा कहि दा फ्री वाला राशन मिलत है, लेत आवे, नहीं तो खतम होइए। हाँ, वह देखा, ऑटो वहाँ, वहाँ आ गई। अरे कहाँ आइगे? अरे कहाँ आइगे? अरे राम हो, चुलबुलवा के माई आइगे का? आ सारे तहार सुखवा मौत होए, आ सारे कौने जनम के बदला लेत है हमसे? कहाँ आइगे? अरे यार। अरे काका, पिछवा देखा, वह आके काकी खड़ी यहाँ, आ सारी बात तहार सुनत यहाँ। काकी, कहि दा जाए जल्दी, नहीं तो खतम होइए, मिले ना। कहि दा जल्दी जाए, नहीं तो कहिए खतम होइए, मिले ना, फ्री वाला है, रुपया नहीं दे का है एक्कौ। यह देखा, यह ओलरा है, इनका हम पूरा गांव हेरी जाए, कहाँ चला गए आज? आ जा जल्दी उठा, वह देखा सुखवा फ्री वाला राशन लेके लौटा है, आ तुहू जा जल्दी लावा, नहीं तो खतम होइए, मिले ना, हम फ्री मिलता है, पैसा नहीं दे का है, आ जा जल्दी लेके आवा, ओलरा है यहाँ, घाम लेता है, इनका हम पूरा गांव हेरी जाए। आ देख चुलबुलवा के माई, आ कहत ही तोका फ्री वाली चीज ज्यादा दिन चलत नहीं, ज्यादा दिन टिकत नहीं। आ फ्री मिलता है कुकुरे के पिल्ला, आ जा लइया हुक लइया, बतावत यहाँ, हम फ्री में मिलता है तो जाई उठा लाई। हम यार एकदम मारे है, पूरी व्यवस्था खराब कर दीन है। सारे के, अब जाई हम इतना अच्छा घाम लेत रहे, आ जाई लेके आई राशन। देखा एका सारे का, देखा कैसे घरे में आग लगावे के बाद आ सार कैसे घोड़वन खान हंसत है। आ सारे चला जा नहीं तो बहाय के डंडा मारब, आ तहार सारे गोड़ टूट गए। आय के सार प्रचार करता है, फ्री में राशन मिलत है, जे आराम करता है ओका आराम ना करे देता है। इतनी ठंडी में आ सारे चला जा नहीं तब मारब बत्तसी तहार सारे झर गए। आ एकरे चक्कर में सारे का आज हम आराम ना कर पावत ही। देखा काकी, हम कहत ही, जल्दी काका के भेज देबू, तो राशन मिल जाए, नहीं तो भइया राशन ओसन मिले मिलाए ना। आ जानू, कहि दिहे खतम होइ गया, फ्री वाला है ये, आ कौन रुपया देत यहाँ? आ जा जल्दी से, कहि दा काका के उठाए, जल्दी जा लेके आवे, आ फटाक से। जानू, कहा जल्दी नहीं तो खतम होइ गए। हे, उठत है कि नहीं? आ कहत ही जा जल्दी, सुखवा कहत है, आ जा जल्दी नहीं तो खतम होइ गए, फ्री वाला मिले ना, आ जा जल्दी, जल्दी जा, आ जल उठत है कि आ चद्दर उद्दर खींच ली, तकियो कियो लेके जाई, हाँ उठा जल्दी जा। आ देखा एका सारे का, इतनी आग लगावे के बाद ही कैसे बेशर्मा खान सार खड़ा होके लखत है, आ कि देखा दोनों जने कैसे लड़त है आपस में। आ सार देखा खड़ा होके मजा लेता है नेउरे। आ जात है कि अब भगवान कसम सुखवा अब मूड एकदम गरम होता है। अबहिन मरत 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 आ सारे तहार हम राशन बनाई देब। आ कि तो चुप मार के हियाँ से भाग जा, आँखी के सामने से हट जा, नहीं तो पक्का है भगवान कसम गोली मार के चला जाब जेल। काहे सुखवा के बिगड़त है? आ सुखवा आए के बताई दिही, आ ओका बिगड़त है। ई नहीं कि जल्दी से जाए उठ के लेके आवे, हियाँ ओलरा है। आ जल्दी जा, देर करता है। हाँ, एका सारे के न बिगड़ित का, आ तोहका बिगड़ी? आ सार हमार चैन छोड़ लिहिस। आ सारे के सोवत रहे, एतना अच्छा घाम लेत रहे, घमौनी लेत रहे। आ सार आए के बतावत है, ढिंढोरा पीटत है, आ कि फ्री में राशन मिलत है, जाए के लई ले जा। आ काका उठा, आ सार लाए के मुसीबत लाए के खड़ी कर दिहिस हमरे मूड़े के। अरे काकी हो, आ कोटेदार अहा हरामी, आ जल्दी भेजा नहीं तो आ मिले मिलाए ना, आ इनके जाए कौनो मतलब होए ना, आ जल्दी कहि दा भेजा, आ जाए जल्दी। अरे हे सुखैनिया, अरे हे सुखैनिया, एका बोला ले, आ नहीं तो आज एका हम खून कइ देब, मर्डर कइ देब सारे का। ई सार लकड़ी लगावत है, आ सार हमरे जिए के पड़ गया है। अरे बोला ले एका, नहीं तो हम मार जाउब सारे का। आ रुका सारे, आ सुखैनिया के बोलाए ही, आ ओरहन दइ दी तो तोहका सारे बताई थी। आ सारे, आ मेहरारू से झगड़ा करावत हा, आ सारे फ्री के राशन पाया हा, आ ई सारे तहार अंतिम राशन होए, लगा ले जितना लकड़ी लगावे के होए। आ सुखैनिया के ओरहन दइ दी, आ ओकरे बाद मरे लाठिन का तहार हम, आ सारे, आ गोड़ हाथ तोड़ डाउब। आ सार बहुत झगड़ा लगाई थी हमरे बीचे में। आ पहिले तू ई बतावा जाबे कि नाय, आ जाबे कि नाय तू राशन लावे? अरे मोटका, तोहका हम बताए देहे, हमार करिझाव पिरात है, हम कतहू जाब ना, जाब ना राशन वासन लावे, अब बता देत ही। अरे काकी हो, एस न जइहैं, उठावा डंडा, मारा तड़ी तड़, तड़ी तड़, तब जइहैं। अरे रुक तोरी सुखवा की, अब भागे जिन, अब भागे जिन, अगर अपने असल बाप के औलाद है तो भागे जिन। अरे रुक, रुक तो तोहका हम बताई थी। अब भागे जिन सुखवा, अब भागे जिन, आ रुका देखी त का करत हने, अब भागे जिन। राशन पेलबू फ्री के, डरम भर भर रखे हा, एको दाए कोटा छूटत नहीं, राशन लीहैं फ्री के, राशन लीहैं, डरम भर के रखे हा गेहूं चाउर, एको दाए छोड़ती नहीं, राशन लीहैं, गरीब बिना आया है, मोटका राम राशन लीहैं। काकी हो, हम चलत ही घरे रखे राशन, इनका भेज तू नहीं तो कोटेदार ह हरामी, दीहैं उहैं ना, तई के जल्दी भेज द्या, हम चलत ही काकी घरे। देखा सार, आ रहन झगड़ा लगावे, झगड़ा लगाए के चला गा है। एका हम केतना समझाई थी चुलबुलवा के माई के, दूसरे के बात ना माना कर। झगड़ा लगाए के सुखवा चला गा। अभी हमरे मूड़े पे चुड़े। चला सुखा तोरी सुखा की, आवत ही तोहरे पीछे पीछे, आवत ही।